बाली वाली बोरिया बेटवा पहुँचाया है ना, धया है घरे कि नाय? अतनी मर जर के बिने एहर ओहर कहूँ धया आए हुआ बे, तो दिक्कत हो जाए। हाँ अम्मा, धय तो आएन, लेकिन मम्मी एक बात बताई ना, ललका काकी देखत अही ध्यान से, घुइरत रही हमका। घुरे दा, उनके कौनो हमें डर नाय लागी। अपने खेते में बिने अही। आ साझे मिले खेत आए तो का होइगा? उनके हमें डर लागी? अपना मेहनत करके बिने अही। मम्मी, अब चला, हमरे भूखो लागी, पियाछो लागी। और जब बाली बिन के हियाँ से जाई थी, तो ललका काकी पानी नाय देती। जब अंजलि हरे कहूँ से आवत ही, तो तू पानी भर भर उनका दिया तू, लेकिन ललका काकी नाय सोचती कितना घामे में से आया। वे छहर बजाऊ काहे का देइहैं? हाँ, उनके परसन ताप चढ़ा है बिटिया कि ये सब बाली बिनत हैं, पिटिहैं, पछोरिहैं, फिर बेचिहैं, त कपड़ा लत्ता लावत जइहैं या अपने मन का टिकिया गोलगप्पा खात जइहैं। वही ताय जरी मरी जात ही। हर सीजन हम बिन लेई थी बाली, तो हर सीजन हो जात है। का तो कबो गेहूं के, कबो धाने के सिरज लेई थी। जौन अनाज के उन्हें सिरजवैया ओका हम सिरज लेई थी। हाँ मम्मी, वह बात या चिढ़ा थी ना हमरे सबसे, जरा थी कि ये सब कैसे काम कै लेत हैं, हम ना कै पावत यही। अपना सुकुवार भय पहुड़ी आई, हम सब घामे में जरत ही, थोड़े करिया रहन, थोड़े और करिया होइ गएन। चिढ़ी जात ही, जरी मरी जात ही। मेहनत हम करी, बिटिया बेटवा हमार करिया हुआन जात है। कहती ये सब तो पहले से करिया रहे। काल हम कहन हमार लड़के घामे में बाली बिन बिन के करिया हो जात है। कहते हैं तोहार लड़के कब के गोर रहे, न तुहिन गोरी रहो, न भाई साहब गोर है, कल्लुआ ताऊ करिया और सलोनिया ताऊ करिया। इनके अंजलि मार उई जाती यहाँ, ये उई जाती यहाँ गोरका। हैं, नहीं तो तोहार होए गोर तोहरे खातिर, हमार करिया होए हमरे खातिर। वैसे कि एक लड्डू टेढ़ो मेढ़, आपन औलाद तो है, काली होए चाहे पीली होए, औलाद औलाद ही हुआ था। सबका आपन आपन प्यारी है। अब चल जलरी को, और सुना, हियाँ जौन खेते में बात बात कहीं कहे यहाँ, एक्को बात कहीं घरे खोदत ना जाया कि बेचब, ई ले आबे, ऊ ले आबे। चुप्पे इशारा कइ देहा, हम जवन चीज कहबे तवन खरीद देब। अरे अम्मा, हम कुछ कहबे ना करित, यह पगली कहत है, जब देखा रोवत रहत है। तू बड़े होइ गा हा, वह बड़ी ना भय हवे, होइ जइहैं समझदार काल का। चला, जब घाम बहुत होइ गा, 5 बजे सबेरे आए रहन, अब जाइके तनिक मोहलत मिली, तब बिनबो भैन छह बोरिया बढ़िया दबाए दबाए। ए अम्मा, एतना खेतवा में ना गिरी रही, हम त बोझवा में के नोची नोची धई दिहन, जौने हमार गेहुआ ज्यादा होइ जाए। देखा कल्लू, ई गलत बात है, लेकिन कौनो बात ही ना, जौन किहा तवन किहा, अब आइंदा से यस काम न किहा, ई सब आदत ना सीखा। चला अम्मा, हमले पियास लागी है। हाँ, हाँ, चला, चला। अरे मोर बड़की जिज्जी, का बात बताई तुमसे? ऐसे सिकहुला सिकहुला भरी भरी गोहूँ दई दिए उठाए उठाए। और कहत ही यह जुलाई अगस्त पार हुए दे मोर बड़की जिज्जी। देख ली गोहूँ के खखोरिया मच जाए, चाउर खइहैं फिर कुल घर खरीद खरीद कोटा से। हम कही थी इनके कोटा का नहीं आवे जाना, इनके अटबे न करे। एक हमरे सब ही वही कोटा से उठाए के जुरते बेच ही दिए थी। और एक ये यहाँ कि इनके खाए नहीं अटता है। ई तो बात है ये है ललका, रास या फरवारे से बेच बेच खाए वाला ना कब्बो ना जुड़ात है। बूढ़ा यही ताय तो लावा थी, कुल गोहूँ बखारे में धराए दिया थी कि सूताए ले कुछ दिन, तब निकारा जाए। अपने कहवा बे तो अपने पुरनका ही चलत है, फिर पुरनका चले के बाद जुलाई उलाई से नंबर लागे नवा गोहूँ के। अब तो पुरनका ही दुई तीन बोरा धरा है, अखैया भा परिवार हमहीं, लेकिन फिर भी सिरजे बनाए के वजह से ही तो परा है, नहीं परा रहते। जस इनके दरिद्राएँ मचाए हैं सुकलाइन के पतोह है बहिनी, भारी भारी बाल्टी रोटी और भात बहावा जात है इनके, जितना खाते ना उतना बनावत हैं। अरे बड़की जिज्जी, रोटी भात ना, दलिया और सब्जिया के नसकान। अतनी अरहरिया अपने बोई जात, अतनी अरहरी इनके बोई जात। अपने देखा, मुँह में सासू अम्मा बेची लेती, और कुल घर खाबो करी थी सीजन भर। अब इनके अरहरी कबो पूर नाई पड़ता है। अरे तुहें और का बताई दे बड़की जिज्जी, ऐसे गाढ़ कटोरवा में दलिया हिलत नाई अस बनत है। अपने देखत यहाँ पानी पातर कइके खाइ लेहन, कम देखेन तो। अब बूढ़ा एक महीना के हिसाब बनाए हैं, 7 किलो से ज्यादा दाल नाई देती। वोहमा 2 किलो उड़दे के राई के रहत है, 5 किलो अरहरी के, तो हमरे आटत है। हम तो कही थी बूढ़ा के हिसाब किताब से आटत है, जाने ले। वो तो हइये है, अम्मा हिसाब से ना राखे तो देखा का हुआ है। ए मम्मी, चला हमार कितबिया खरीद दे। आइसक्रीम वाला, आइसक्रीम वाला, बढ़िया सुंदर आइसक्रीम वाला, खाओ पेट में ठंडा पाओ, बहुत बहुत ठंडी, बहुत गरी छुहारा बादाम से बनी हुई आइसक्रीम, तरह तरह की आइसक्रीम आपके दरवाजे पर आ गई है। आइसक्रीम वाला। ए अम्मा, हमें आइसक्रीम देवा दे। हाँ, तोहका दुनिया भर के हर चीज चाही। चुप्पा बैठी रहो, न मारब छत सटा के गिर पड़बू। अम्मा, अम्मा, अम्मा। का बा बिटिया, का बा बतावा? आइसक्रीम खाबे अम्मा, तल्लू भैया खात, हमहू खाबे। चला, तो देवाई देई। ए दखिनहा, नोटवा धरे यहाँ जौन देवावत यहाँ। अरे ललका जिज्जी, एतना दिन तक बाली बीनेन, बटवारन, पीटेन घामे मा, त एक ठो लड़का का आइसक्रीम ना दे सकी, त हमार दूनो लड़के सती होइ गए। अब जौन गोहूँ हमरे बाली से तैयार भा, उ तो हमरे आए ना, हम वही में से देवावत हई। ए, खबरदार जो हाथ लगायो, खेतवा तो वह है, आटे तो साझिन के खेतवा में से आए बा, बाली बीन लो तो का तोहार होइगा? अरे ललका, इतनी मेहनत से दोनों लड़कन का लइके उ बाली बिनिस, घामे में बिनिस, पछुआरिस, पीटिस कुली, अब तू काहे के यस कहतिया? ओके ना है तो के कया? अब गहुआ ना बिन के आवा तो सर जात खेतवा में। ए बड़की जिज्जी, तू हमेशा उन्हीं के पक्ष लेतू, हमरे पक्ष में कब्बो नाई बोलतू। हम तुहें समझावत है, अब्बे होए लागे पटकी पटका घमासान, तब देखियो का जानी कहाँ बूढ़ा चली गए यहाँ कि का संभारे। एक बात अच्छे से बताए देत है ललका जिज्जी, सुनि ला। गेहूं के बाली में मेहनत हम के, हमार दूनो बिटिये बेटवा के हैं, केहू ना यहाँ के, ओ हमार आटे कुल हर बार से यह होए चला आवा है। हम गेहूं के बाली बिन के लाई थी, पीटी थी, पछुआरी थी, और हमार लड़के कपड़ा लत्ता लइ लेत है उ गेहूं बेच के, नहीं तो टाफी बिस्कुट आइसक्रीम खाए लेत है, समझा? ए अम्मा, देवाई दे। आइसक्रीम ले लो, गेहूं से ले लो, पैसा से ले लो, आइसक्रीम वाला। रुका भैया, पहिले फैसला कर ली तब लेई। जितनी बात समझावत हई उतने सोझे मान जा। कौनो गेहूं लेके जरूरत ही नाई ना। उ खेतवा में बोआ गा है, कहूँ अलग से ना, भरतिया घरे से लाग रही। बिन लाऊ तो तोहार नाई होई जाऊ। देख ला बड़की जिज्जी इनके एन्ने, हमें बर्दाश्त से बाहर है इनके। अब होई जाए अब्बे। चला बिटिया तू देवाई हम तूका। छोड़ा इनके बात हटावा, ये तो जलन खुआरी है। अगर दखिनहा अपने बिटिया के देवइहैं, तो हमरे बिटिया के देवइहैं। वह गोहूँ हमरा हिस्सा है, नहीं अकेल के नाई है। हाँ, हाँ, आओ ले लो ना, आओ ले लो। आ बिटिया तू, तू काहे डेरान खड़ी है? लाई ना लेब, लेब। का कई लेबू? हमार ना भर्ती लागे, हमार रुपया ना लागी हम्मा। कवन कवन माली है भैया? तनी देखाओ। बिटिया, हमरे तनी नीक के एक आइसक्रीम दा, अब्बे गोहूँ तौले दे। देखा, हमरे पास ना सबसे कम प्राइस के जौन है, उ 30 रुपया का है, ओकरे ऊपर 50 का है, ओकरे 80 है, 100 है, 200 है, 150 है, 140, 160 का भी है। कौन वाली लेबी बच्ची? बताओ जल्दी, वही हिसाब से गोहूँ लेके आई। ए भैया, गोहूँ कै रुपया किलो है, वही हिसाब से देबे गोहूँ। हाँ, हाँ, हम उसी हिसाब से लेते हैं, जिस हिसाब में गेहूँ चल रहा होता है। हम 50 वाली लेबे हैं मम्मी, पिस्ता बादाम वाली है। ए भैया, एक ठो 50 वाली हमरे बिटिया के देवावा, दोनों हिस्सा गोहूँ देइहे, ए नाहीं तो एनहु बिटिया ना खाए, ना हमरे खाए। ए माता रानी, का जनी कहाँ चली गई हमार बूढ़ा। हाँ, नहीं तो बहुत जीव का चान, अब्बे मारपीट लड़ाई झगड़ा होए लागे। उहे देवावा नाहीं चाहती हैं, मेहनत कई के लाए हैं। नियमो यह है, हमरे दखिनाही अतने घामे में बाली बीनिस, पीटिस, पछुआरिस, तब अपने लड़कन ताए खरीदती है। अब ये फ्री फंड मा चाहत ही। आखिरकार अगर ना बीने होते तो गोहुआ वहीं सरिन तो जाते, लेकिन हमरे सबके हियाँ का रवाज है, सरी गुली जाए, गोत न खाए, गोतवा खारा नकारत जाए, वह हाल, कौनो काम का ना रह जात। लेकिन ये माने वाली नाहीं यहाँ। ए अम्मा, ए भैया, जब ये 50 रुपया देइहें तब इनका दिहे, और नाहीं तो हमरे बिटिया के दे दे, हम अपने के जिम्मेदारी है, इनके वाले के देबे तो अपने जाने, हमसे न मांगे। देखो बहन जी, हम तोहरे वाले का दे देई थी, और अगर आप ललका बहिनी देइहें पैसा तब तो देबे इनके बिटिया का, नाहीं ना देबे। कौनो हम फ्री में ना लाए ही कि आलू बोए रहन ओमा एक बोरा बोए रहन, 50 बोरा भावा, जतरा के पैसा दे रहन, ओतने फीस हमहू पाए ही। हम अतरा कहा था दखिना, अगर तोहार बिटिया लिहिस आइसक्रीम, तो हमरो ले, नाहीं तो दुइनो जन का न ले। वह गोहूँ का तो हम ऐसे नाहीं संतोष कर सकित। बेशक तू बिन के लाए हा, पटोरे पीठे आ, लेकिन ए नाहीं करे देब हम। बताओ बहन जी, कितनी देनी है? कितनी देनी है, एक देव। देखत हा भैया बाबू लोग, बाली हम बीनेन, पछुआरन, पीटेन, बिटिया बेटवा आपन लइके हम जूझ मरेन। अब ललका कहा थी कि साझे खेते से आटे तो हम सबके हिस्सा। न बीन के लाई तो कहाँ से होए? ये बहुत ज्यादा अन्याय बतला थी। अब बूढ़ा ये चमचागिरी का शुरू कर दे। हम अपने बिटिया के देवाई देई थी, चाहे ये लिए चाहे न लिए। एक बात सुना ललका, रुपया दई के लैला, कौनो जरूरी है तुहूँ गोहुआ से देवावा? मान लेबा गोहुआ कई के, हाँ, तोहार तो मर्द ढेर कमात है, उनसे वाले से 10,000 ज्यादा, तू 10 रुपया उनसे ज्यादा नाहीं खर्च कर सकतू? बड़की जीजी, एक बात बताई, हमें पितकोप ना देवायु, हमरे पितकोप लाग गा तो बहुत कुछ हो जाए, तुहूँ बहुत कुछ सुने लेबू, समझू? उनके बात लेके चलती है, चला, उनके पक्ष में रहती है, रहा, हम नाहीं रोके ही, लेकिन हमरे पीछे ना पड़ा, हम साफ बात बताए देते ही, हम आपन हिस्सा ले जानी थी, आपन हिस्सा ले ही, ये देखी थी कैसे देवाई देती। देवाऊ बताओ, लेकिन तोहरे बिटिया बेटवा का ना देवाऊ, यह तरह जानी ले तू। आज जो आइसक्रीम खाए तो हमरो बिटिया खाए, तब्बे तोहार बिटिया खाए। ना, आज हम खाए ना देब, ना देब, ना देब। आज आइसक्रीम अगर हम देवाऊ तो अपने बिटिया के देवाऊ, ना देवाऊ, ना देवाऊ, ना देवाऊ। ए दखिनाही, तहिन मान ले, 30-30 वाला दूनो जनी का देवाए दे। 10 रुपया तो फादिल जाए, जैसे तोहार बिटिया वैसे इनके बिटिया, तोहरे दू जनी के बिटिया है, तो कौनो बात ही नाहीं ना, 10 रुपया फालतू खर्च हो जाए तो का हो जाए, देवाए दे लड़िका, ज्यादा लड़ाई झगड़ा बचावा, ना गाँव में हँसी हँसारत होए, न जाने कहाँ बूढ़ा गए हैं। तोहिन देवाए दा ना बड़की जिज्जी, दूनो जनी के बिटिया का मामला खतम हो जाए, ना हमार खर्च होए ना ललका के। बहुत तोर एक्कौ ना बिटिया है, चला यही बहाने दान कई दे। ए बहिनी, हमें ना धरे ही नोट, ना हम देवाए देत, हमरे लगे रुपया नाहीं ना। अब इनके दादा होते तो जरूर देवाए दे होई। दो जनी में बहस होत रहे, तो जरूर बीच में बोले लगिहैं। अब बोलिहैं तो और ढंग के बात ना बोलिहैं। आ दियन का तू ही दे दे। ले बिटिया, ले। अंदली, ये देखा, हमार अम्मा दवाई दी, ताल अम्मा ना दवाई है। रुका, रुका, अंजलि का चिढ़ावत है जो, अब्बा देखिए। ले अंजलि, छोड़ के दे देहन। का कैली ही माई बिटिया। जा बिटिया, तू खाओ। ए अम्मा, ए अम्मा, आइसक्रीम, हम आइसक्रीम खाबे, हम आइसक्रीम छोड़ ली अंजलि की मम्मी। चुप रहा बेटी, अब्बा बताई थी इनका हम। आवा जुल्फिया भतार काटो, हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम छोरत तोहरे शर्म ना लागे? हमार बिटिया इतना घामे बिन के बाली पछोर के लाइस, बीनिस पीटिस सब कराइस हमरे साथे साथे। अपना माई बिटिया पहुड़े पहुड़े खाई और रील बनाई, आराम किहू। आवाज तो छोर के धइलू, शर्म ना है तनको? अरे घुंघटा हो, मारब ना एक लात तो बहरिन जाए के गिरबू। मर गई दोनों, भिड़ गई। हाँ, न जानी बूढ़ा कहाँ गए हैं। भिड़ गई, भिड़ गई, उछिंद होइ गई। इन्हन के तनिको शरम नाय, न गाँव देश में हंसउआ करावत। हमार तनिको कहवा मनबे न, न वह तनिके नमहा, न वह तनिके नमहा। और हिम्मत कैसे पुरई हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम छोरे वाली? अरे मोरी माई, बचाई ले कोई, मारी डारिस ललकी भतार काटी। रुका, रुका, भतार काटो बिटिया लोग, एक ठो आइसक्रीम के पीछे महाभारत के है। अतनी जोर जोर बजिंदा हमरे लरत नहीं, उनके दुआरे तक सुनात रहा। तनिक गए रहन उनके दुआरे बैठे, बलाए रही, चारि दिन से कहत यहाँ आयु ना का किया। यह बजिंदा हमरे हटते मान किही, हे मोटकी तै ना रोक पाए। अरे मोर अम्मा, हमार केहू नाय कहा मानत यहाँ। बहुत देर से, बहुत देर से समझावत अही, एक्को जनी ना माने का तैयार यहाँ। नवय कम यहाँ नवय। दखिनहा के गलती नाई है हमा। ये ललका खुआदी ही झगड़ा। दखिनहा अपने बिटिया का आइसक्रीम देवावत रही, जौन बाली बीन के गोहूँ लाए यहाँ पीटे पछुआरे यहाँ, वो के देवावत रही। लेकिन इनका नाई मानी, कहतिया वहू हमार हिस्सा है, आखिर खेतवे में से बिन के आए बाटे। घामे में बेचारी बीनिस, लाइस, पीटिस, पछुआरिस, अब ओके भय कि इनके भय, लेकिन ये माने का तैयार नाई न। ललका दखिनहा का समझाए कि ए दखिनहा, चला ना 50 वाली देवावा, 30-30 के दुइ ठो देवाई दा, दूनो बिटिये यही घरे के यही, कहूँ दूर के ना हुआ, तबो नाई मानी दूनो जनी। ऊपर से कहतिया तू देवाई दा, हम रुपया धरे ही। और तो और अम्मा, ये ना दूनो जनी एक दूसरे से बाजे में बाजी रही हैं। ललका का जबरदस्ती आटे, ऊ मेहनत के रही, ओके बिटिया मेहनत करी, देवाई दी, कौनो बात आ, ना देवावत हैं तो अपने पैसा का देवाई दे। कब से कहत ही अम्मा आई है तब हुए। ए हमार माई लोग है, छोड़ दे, हट जा ना, हमसे बुरा कोई होए ना सकत। एक बात तोहे सबका अच्छे से बताई थे, हटा, दूर हटा दोनों जनी। अरे मोर अम्मा करजवा मारे बा लात। जब तक बदला न लियब, तब तक हमहू चैन से बैठब ना। अब बिना मारे न मारब। उठ जाओ चुप्पे, अब त छोड़ दियो ना, उठाओ कुबरी ना, दूनो जनी का आज बजाओ। बहुत दिमाग खराब किए यहाँ तोहरे सबे। हैं? चार चार लड़किया के महतारी होइ गई, यहाँ पटकी पटका करत ना शर्म, तबे सुकलई नियत थूकत है तोहरे सबका। तनिको लहाज शरम हइये नाई है, दुआरे मार करत ही। हमार कौनो गलती ना अम्मा, हम अपने बिटिया के देवावत रहन, अपने मेहनत के देवावत रहन, ये बिना मतलब टांग अड़ाई ही बीचे में। और हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम छोड़ ली, हमसे गुस्सा ना पार पावा। अब हम सुकलैनिया कुछ कहा या केहू कुछ कहा, हम ओमा नाई बाझी ही। आखिर गहुआ हमरे सबके खेतवा के बा, कहूँ दूसरे के आटे बाटा है, एकर ता नाई बंटवारा भा और केथक ता बंटवारा भा बा। बिन के लाई वही खेतवा का है ना, हमहू काहे के न ली, अब ठू आइसक्रीम भर के हमार बिटिया नाई है। ए दीदी लोग, आप लोग हमार पैसवा दइ दें या गोहुआ दइ दें, आप सब हियाँ पटकी के पटका झोटा नचौगल करत रहें, हमें कौनो फर्क ना पड़े। तोहरे सबका बहुत समझा समझा हार गए, एक्को जनी माने का तैयारी ना है। हार, एक बात बतावा, वह मेहनत कई के लाया रही ललका, वह दबावत रही, कहती नाहीं ना, तू अपने पैसा दवा देतू, और नाहीं तो दखिनहा तू बतावा, तोहरो बिटिया ओनहु बिटिया बराबर ही, तू ही देवाइ देतिउ, 30-30 वाली देवाइ देतिउ। बिटिवे दूनो घर के ही, आखिर तीन जन के बीचे में दुइये बिटिवे हैं। काल का दाएं जब बियाह गवन होए, तोहरे सब यह करबू, जेकर बिटिया करे वह करे, तो साझे मिले में रहे का मतलब? साझे मिले में तो ई ना होत, जेकरे जेतना रहत है, उ ओतना खर्च करत है, मिलावत है। तू सब तो आपन आपन करबू। 10-10 रुपया के संतोखन आने, ये सब बिटिया के बियाहे में लगइहैं दूनो जनी मिलके। हम तो नाय मान सकित हैं, नहीं तो चला आपन आपन काम करत जाए। और एक बात बताई, तसल्ली से रहे खोराई ले जाए, नहीं इनका बाँटि द्या। बहुत दिमाग खराब किहे हैं। आप सब बतावें, उ बेचारी मेहनत कई के लइके आ रही, तो इनका एह मेर करे के चाही? वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए।